अबे हे दीपकवा। क्या हो? होश में बोला करा। ए, चुप साले, तोहार क्या औकात है हमें बात करे बिना? साले चाकू भोंक देब तोहार। अरे बहुत बड़ा गुंडा ना बन जा। तोका समझ में ना आवत है? पहले सुन। हाँ। दीपकवा के बोल देहा। तो दीपकवा का अपने बोल देहा। हाँ। कह दे तोका टाइगर आ रहन पूछा बरे। हाँ, ना है तो उनका। हमका का पता दीपका कहाँ गए? तू हमारा संदेशा दे दे बस। हाँ, ठीक है, जा। बहुत बड़ा गुंडा बनता है। I am the one, the way your son don't need a gun to get respect up on the street. Bhandariya, ए भंडरिया, का रे भंडरिया, सुनत नान का तय? का रे भंडरिया खोल, का रे भंडरिया खोल। का भा? यहाँ देश के लोग का आया है, हमका चढ़ के बोली है हमसे। के चढ़ के बोलता तोका? एक लफंगा आ रहा है। के आऊ? के आ का? लफंगा आटे वो। कहाँ से आ रहन? या तो तू इन घरे में रहा, या तो हम इन रहे। बतिये का बतौबे? बतिये का बे का? मारे आमा सबके नाक कटा के रख दे बाटे। कहाँ ना ये बात है तो? कहाँ कट गया है? यहाँ देश के लोग खाया है, हमसे चढ़ के बोली है। चढ़ के दोषी हो। मुँह बंद कह रहे अब। मुँह बंद करे का? या तो तू इन घरे में रहा, तो हम इन रहे। हम रहब घरे में, तू जा। तू जब से परदेस से आया है, तब से तो कुदाए घर में गोड़ रुकत है। तब से तू पैंटो ना पहन पाया का? घर में कबो गोड़ रुकत ना है। ये तो लफंगाई करे को परदेस चला जा। तू चला जा फिर। देश के लोग कहा कि हमका दीपक कहाँ गए, दीपक कहाँ गए, चिल्लात रहत। तोका हम दीपक भाई के, दीपक भाई का एक बुलाए थे। हाँ, तो? ओ ना रहने, का रे दीपका, का बे दीपका करत रहने। तो हम का बोलत रहन, तोका ना बोलत रहन? तो हमरे दुआर ना आज बोले। तोहार ना बा, हमरो बा मन। यहाँ आया कुकुर उला बोल उल चला जाता है। या तो तुहिन परदेस चला जा, या तो हमहिन। तू चला जा। वो ससुरवा अपने आप के टाइगर समझत रहन है। बतिया का रहन है? बतिया का लफंगा रहन हो। के रहन हो? अब पता ना, अपने आप के टाइगर नाम बतावत रहने। मारा ता बाबू हरे क नाक कटाए देता है। या तो तुहिन परदेस चला जा, या तो हमहिन। इतना बात तो हमका बोल डाले हैं। हाँ। तो का एक बात बोल पा साले, एक दो ना रहन। बोले तो का करे? कहाँ बोले है का? बोले। तो कहाँ करके भाग गए उल्टे तू कहा था? हाँ तो करनी है सब ना। कुछ ना कर सकता फिर। हाँ तो गुंडाई करबे तो ये हाल होए। का तरह ज्यादा अगर ना मिली है, चाकू से ऐसे कइ देबे। हाँ, कहीं गवा। काहे के बिहान फिर हुआ है। टेंशन नहीं ले अब। हाँ। बिहान सारे के मिल के मारे हो डंडा लइके। ठीक है। हाँ। चला। आवा साले तोका बताए बिहान, हम तोका बोकरी ने बना के भेजी बताई हैं। टंगरी उंगरी सब तोड़ डाला सब, सारे के। सब। सब गोड़ हाथ सब तोड़ डाला। जानता है भैया? हाँ। मोट मोट बेना तोड़ के आज रखा है, बताएं का ससुर के कल आवे तो। हाँ भैया, हम आऊ तोरे साथे है। हाँ, कल इनका हड्डी गुड्डी तोड़वा देब ससुर के। अरे हमार बेइज्जती के गा। नहीं, कल इनका बढ़िया बनाई देब हम, कहाँ टेंशन लेता तू। आज इनके सारे हड्डी पसली हम तोड़ के बहाई देब। ए दीपकवा, दीपकवा, सालेन भाग गएन का? हमार नाम तो सुन के अच्छे अच्छे भाग जात हैं। कबे हे दीपकवा, निकल जा सारे, ना एक एक दिन हम टंगरी काट डाउब तोहार। दीपक भैया, हाँ। लागत है लफंगो आइ गे। हमहू को लागत है आइ गे का सार। चल, चलो। बेड़ा ओड़ा। बेड़ा ले बताई आज। चलो। बेड़ा ले आज इनके बकरी बनवे के समय आइ गया। आराम से। चला। चला। चला, चला भैया, आज वो सारा, आज चला। आज चला भैया, आज टंगरी तोड़ दी। चला भैया। आज के लफंगवा भैया। का लफंगवा? मारेगा। चाकू मार दे तो क्या? भैया मारेगा। मार, मार, मार दे, मार दे। चाकू मार दे। मार। अरे नहीं, नहीं, गलती, अरे नहीं, गलती, गलती हो गई। लफंगा बन के गुंडा, लफंगा बन में तो। अरे नहीं, अरे गलती हो गया, गलती हो गया। लफंगा बन में तो मर गया। मारेगा, मार। मार, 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 मार। चला भैया, चला।